कहो खरहरी माई, कहो हाल चाल। अरे तू तो भली भइल देखाइन परतिउ, हमरे दुइ जनी क अपना है तुहसे मिला भेटावे का आवे परत। अरे कब्बो हरिया हमरे लोग के घरे परिया तनिक देखाई परि जाल करो। पतोह तोहे आइ गई तब्बो ना 1 मिनट का कहूँ घुसुक देउ तू। हाँ, तनिक टाइम वाइम निकाल के चली आवत चाही, तनिक मिल मिलाइ ले, 4 दिन का जिंदगी है, और का हाथे आई। अरे भली भइल लोग, का आई का ना आई, हमरे तो जीव का ऐसन ऐसन हु, अरे भली भइल कहे का नाई चाही हो, भली भइल। अरे हमरे जौन है नाई बुढ़ऊ, अरे पतोहिया से खूब जमा था मन कहे हो, जतना पतोहिया हमार कही, उतना हमरे बुढ़वा सुनी। हम चाहे वहीं फरियात रही, हमरे बतिन तो ध्यान न देत बुढ़वा हो, तनिक घरी में टुनुक जात है। हाँ, ऐसो कुल है। आजकल का पतोहिया ऐसा होता ही, बुढ़ियन का देखे जनिया बुढ़वन से मिलाए के रही हैं। अम्मा, एह जुन का बनी? मिलत ना है चौका बेलना, कहाँ धरा है? आइ गउ हमरे कपारे पे चुरै, ई हमरे कपारे पे धरा है चौका बेलना। अब देख लो, ये मेरे तार बात कही रहा था, कही तक बताई दियो, कहाँ धरा है, कहाँ नहीं। जाओ बुढ़ऊ से पूछ लो, कहाँ धरा है, कहाँ नहीं। उन्हीं तो पूछ पूछ कुल करे लियो, जाओ। जाओ, रहे दियो, हमें चौका बेलना कामे नहीं है। हथवे से गड़ी गड़ी मोट मोट पोई दी था, बाद मना कहो कि हमार दांत पिराए ला। पूछब तब बताइए ना, उल्टे बोली हैं। अरे दादा, ई तो बड़ी खड़ूस पतोह तहारी बाय। अरे दादा, ई कहू ना मने, उनका जबानी सुनो कौन मेर बोलत ही। जैसे बड़े सबेरे बुढ़ऊ हमरे उठिया, तैसे पहिले हम मेहरारू होई उनके, हमसे नाय कोनो राह सल्लाह। सीधे जाए पतोह ठाई खड़ा हो जाइए। आज काव काव करे खाए, आज कैसे कैसे काव होई, मने वही ताव भाव मा लाग जात हैं। हमें तो लागत है तोहरे पतोहिया बुढ़ऊ से कोनो चक्कर तो नाय चलत है। हाँ, अब मने जब यह मेर का सलाह होत है तो और काव का है? अरे दादा, दोनों जनी चली आई घुसुक के अपने घर से, दुई ढोंग बतवाए लेन तो हमार जीव आन होई गए। जान पड़ता जैसे कवन कांटा दहिया के रहा निकल गया हो। हमहू का तो कुछ ऐसा लागत है। खन दिमगवा में आवत है कि कहूँ ऐसे वैसे, खन दिमगवा में आवत है नाई नाई कुछ ऐसन। अपने मेहरारू से ज्यादा पतोहिया तरबिस्तानी करत है तो और का है? अम्मा हो, तनी के हर ताको। फिर तू आई गई। मरचा पूछी था कहाँ है? ललका मरचा अब झोंक दिया, हरर का हियरे मिलते नाई है। अब लाल मरचा झोंक दिखाना तो अब यह कहबू लाल मरचा गैस पकड़ता, हरियर मरचा यूज करो। दुई ठो सूखा सारन पाए गए हो ना, लासा भाई हो, तनी भर घुसुक के किचनवा तक आवत ही नहीं हो कि कुछ तो भाव बताई दो पतोह करे काम। कोहो मने एक लड़का दुई लड़का माई तो होई गई हो, तो हम जिंदगी भर तो हुए भाव बताई, जाओ करो चुप मारे। तब ठीक, हम जाए थे तरकरिया वाला ललका मरचा काट के छौंक दे, बाद में ना कहे लाल मरचा काटे हो गैस पकड़ी, हरियर वरियर हम यारे ना पाई था। अरे तो जाओ बुढ़ऊ से अपने पूछ लियो, कुलवन से पूछ के कराई लियो, तो बकिया कमवा का कर हमसे पूछे आवत ही। तुझसे हम बकवास ना करब, हम जाई तो वह ललका मरचा डाल दे, मना वही खाए पाए ना खाए पाए, हम का करी? देखो, देखियो, भगल तहार पतोह, जैसे बुढ़ऊ नौवा लिया तू तैसे भागत ही, कुछ दाल मकाला तो हइये है। और मने बताओ, जबनिया को बड़ी तेज ही, कतर, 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 कतर करे रहा थी। हैं? हमरे दोनों जनी का सुख सारन कहा थी। अरे, उ नाव धराम बहुत आगे ही। अरे, तरह तरह का नाव धराई देली सबका। पतोह हो कि पतोह है कदुम। एक रोजिया कहन तनिक डाई लगाए दे जात है नैहरे। कहा थी कि लाओ, ओकरे बाद डाई लगावत ही, पीछे से ती अपने मुड़े में लगावत जाए, लगावत जाए। एक बरस हमरे मुड़वा में मार दे, फिर अपने में घुइया घुइया शीशा लइका लगावे। और बाद में कहत बे, "ये हमार डैया बराई है।" अब बताओ भली भाई, भवैया हमार वैसे उज्जरे रह गो हो, और डैया तनिको बचत ही, तो हम अपन भवैया ना रंगवा ली, पूरा पकड़ी हमार कार्टून बनाई दीस, बार करिया भवा उज्जर। अरे भवैया रंग दियत बार वक्त में, उहो करिया हो जात। अरे उ तहार पतोहिया एक तीर से दुई निशाना मारत बे, का जाने रहो। बेटवा कौनो ओर से हमार आ जात है, स्वरा आखर गोहरावत है, तब जाके ओकर बात सुनत ही। और बुढ़वा जैसे तनिक भर सी से, अरे जो पादी दे बुढ़वा तो सुन लेती हो कि हाँ मने पादिन। बताओ ले, बुढ़ऊ गैस खुले हवा खुले तो जान जाती हैं, और मरद 20 आखर गोहरावत है, अपन तो नाहीं सुनती। अरे वो धंधे से मठिया ठैली, हमरे बेटवा बतिया। आधा सक्कक बीमारी होई गा है, और चली जाबू ऊपर। फिर तू आए गई, तहार जियरा ही लाग है, तब तू खनवा का बनावती हो जब दौड़ दौड़ यहीं आवती हो? एक सत्यार उनके दुइ जनी, एक अपना। तब कहो तोहरे रहते चली बना के तुहें खवाई उल्टे। चलो खाई लो खाना, तैयार होइगा, रोटी तरकारी बना दिया ना। अच्छा सुनो, बुढ़वा के तरकारी रोटी नीक लागत है, बुढ़वा रोटिहा है, तो बुढ़ऊ कती तो तू रोटी बनाई दिहू। अब ससुइया भात ही, ससुइया के भात नीक लागत है, तो उ तोहरे दिमाग में ना आई घुसरा कि बुढ़िया कती तनिक का पसरा चाउर छोड़ दी। अरे तो अम्मा हम बौरानी है, एकादशी एक दिने भात बनइबे, कहा त जे एकादशी के दिने भात खाते जानो सोझा किया खात है। उहे उजरकी कियावा जौन बलिए होती। हाँ, अरे दादा ना घिनौती। हम जात है बुढ़ऊ खाना परसे, बाद महीना कहो न पहले खवा दू, हम मनाए बोलायो। चलो दोनों जने परोस दी सथा खा लियो। आ चलती डड़ियौती आई था। पहले डड़िया उड़िया लिया था सब, तब हेरा था कि आवा खाए। हाँ, हाँ, एकदम ऐसे खाना निकाले हम, ओकरे बाद पहुँचू तो कहा थी कि कहूँ यार गाँव हार के उडवल गए रहा है, गाँव गढ़ी निकल गए रहा है, तू खाना पहले में निकाल के धई दिया थी, कुकुर बिलार चाहे जुठार दे खाए ले। ए मारा हम पहले ना निकाल, पहले हेर ली था, बैठा ली था, तब निकाली था। आ जातू दादा डोली जातू निकलती हूँ, जब समझ में है तब काहे नहीं निकालत हो? चलो निकाले रहा आई था। 20 मिनट अपने बोले नहीं, एकदम ऐसे निकाल दे रहन तो कहा थी गाँव गढ़ी कहूँ घुसकी रही, खेते पर घुसकी रही, तो तू पहले खाना परोसे बैठी रहती, जब आ जाए तो परोसा का। आवाज जबान बोलाओ तो उल्टा बोला थी कि निकाले रहो तब हेरो। बूढ़ा हमरे उल्टा धार चलेली पलटाओ, कौनिया गंगा में बहेली कौनो पता नहीं है। जाई ना, अरे जाई खाइ ली दुइ कवर, नाहीं अब बुढ़ऊ का उठा उठा पूरा तरकरिया दइ दी, हमरे दाईं कहि दी अम्मा थोरे बचा। जाओ जाओ तब खाइ लियो, अब हमरे लोग दूसरे घरी कहियो आई। हाँ, मौका पाए कहियो अइबे। और नाहीं तो कि तो दोनों जनी बैठी रहो यहीं, खाए आई तो बाई खाए। अरे नाहीं नाहीं, सुतारे खाए वाए लिहो, नाहीं तो खात वात के सुसनी चढ़ जा, जल्दी आनी रहो। हाँ, ऐसा काम ना करो, कहियो अइबे फुर्सत में हमरे लोग। जाओ इत्मीनान से अपन खाओ आराम से ती। हाँ दादा, कहाँ सुसनी उसनी चढ़ जाता तार पतोहिया हमरे लोग का बाद में गरियावे कि हमरे बुढ़िया सुसनी चढ़ा मरि गए इनके लोग के नाते। बैठी रही बात पिया करती। हाँ हो, सही बात है, अब जस लग जाई तोहरे दुइ जनी के ऊपर। अच्छा ठीक है, तब जाओ, तब दूसरे रोज कहियो भेंट करा। और नहीं ना होई, निकाला टाइम वाइम तो आइ जा वही ओर। अरे हाँ, तनिक जियरा कुछ कुपतिया मिटाइ ली तो तोहरे लोग से बतुआए के ही तो एकदम हल्लुक होइ जात है। ए अम्मा, मने कवन मोहब्बत बाढ़ गया जौन दोनों जनी छोड़े ना तो ना लेती हूँ। फेविकॉल का जोड़ वोड़ होइ गई का इनके लोग से? कहू चलो खनवा डरियाओ, आवता है, अब कब से हम अगोरी था निकाल के। अरे यार दादा चलो आई था। हाँ तो आओ, और ना अभी बैठक होए तो कह दे तू अभी बैठम ना निकालो, हम बुढ़ऊ खवाए दीत। आ चलती हूँ दादा, का बुढ़ऊ बुढ़ऊ करे हुआ, आई तो है। जाई हो भली भइल खाए ली ना, ना माछी कुछ गिर जाई। हाँ हाँ जाओ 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 खाओ। बुढ़ऊ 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 करे ही। तुम्हें देखे सुने में काव लागत हो सचिना का मम्मी? हमें तो यह लागत है जैसे बुढ़िए के सक्का भूत सवार है, सक्का बीमारी पकड़े है बुढ़िया। पतोहिया तो ना ऐसन देखा थी। आ दादा किया न पता, जब जे इनके घर खुआए तेका कुल मालूम होई। अब कहता सुने न बूढ़ा साज, और ना तो किया जाना दादा, बुढ़िया के सक्का बीमारी धइन ले हुआ, कवन पता। आओ चलो चली, चला जाए, अब वो उठ के चली गई नहीं, और बात पिए मिला तब सुन सुन पेट भरा जात। हाँ, तनिक ढेर घड़ी तक बैठा जात तो कुछ किया न औरो बताओ बुढ़िया। आओ लपक आओ, अब बुढ़िया जब खुल गई तो बहुत कुछ बताई। हाँ, अगर सही हुई तो। का यार, काहे इतना गुस्सान दिखात हो तू, हाँ? आइ गयो तू यार यार करत, जीव हमार एकदम कच्चा होइ गया है। कान कहाँ, कान कहाँ उठा उठा, कहाँ, कहाँ कुल सामानमा पकड़ चौपन थी रेनी अम्मा के मने अम्मा, एकदम देख देख जान लो कि पितकबो बाड़त बा, मार जियरा वाला जरी गया तोरे घर में, हाँ, नहीं तो पता नहीं कहाँ कुल धरे रहती। तो बस कैसे चाबी वाबी हेरे का करिए, हम बांधे रही हैं, गटइया में पहने रही हैं कि चाबी अभी मिल जा, कुछ खोल खाल देख लो कहाँ है, कहाँ नहीं है। ओ अलमारी एक ठो बा, ओकर चाबिया गटइया टइया पहने रहती, करिए, हम बांधे रहती, कचवाए दे। अब पूछा चलो तेल मसाला कुल कान कहाँ चौपन थे रहती। हम तो मारे भूख के कलकलाइत है, सोचन चली मेहरारू बनाए हुई खाई। बनाए दिया ना रोटी तरकारी, ऊपर से कहा थी नाई बस। हम कहन हम एकादशी के दिन नाय भात बनाए, नाय भात बनाए, नाय भात बनाए, नाय बनाए। कहा थी हम भतही है, तू रोटी बनावत हियो, हमार तनिको सोचते नाई हियो। मरे लाख होइ गई, ऊपर जाए टाइम हुआ था धीरे धीरे, लेकिन भात खाए नाई छोड़ी है। आ का यार, कचाहिन मचाए हो, मने कहियो तू बुढ़ाबू, वही अम्मा को मेरी खोबू। वो तो इतना अगिया नाय मोती जाई जितना हुआ था, हाँ। हमार पतोह है आई, अब चाहे रोटी बना दे, तरकारी बना दे, कुछ बना दे, हम खुश। जान परा था भात चलिए बू मुँह चुनिया आइले तू तनिक घरी में तना नाय बूढ़े पुरनिया बात की यार, ऊ कही जाते काने सुनो, काने निकाल दिया करो अम्मा, अम्मा, पापा, पापा, बात। सुनी था, निकारी था काने, लेकिन ऊ दिल पर रह जाता, दिला से तनिको भर है, हार हो, हार घुसकत नाई। हम नाई समझ पाए, जब अम्मा का एको काम नाम नाई करे का तो घुसकाए काहे देली कौनो चीज? यार, बाहर कह देली, हेरा करो, वही मरो। अरे यार, तो अम्मा बूढ़ पुरनिया मनई, उनका घर दुआर होए तो कौनो चीज छुबे ना करे का? अब बुढ़ौती आई है, जौन चीज छुइहा जहाँ धरिहा, उनके होश रही कि चट से बताई दिया। आ जात हमरे बुढ़ौतिया तो निकरा, आज छुट्टी पाई, हम ऐसे जहाँ धर दी, तहाँ भुला जाए, देखी कैसे बना था, कैसे खाए जात है। हाँ, नहीं तो। अब इतना नहीं, बुढ़ऊ लोने हमें बहुत कुछ सुनावत थी, कहा थी तू बुढ़उए वाली करैलू, बुढ़उए वाली करैलू। अब बताओ, हम खाली बुढ़ऊ वाली करी था? अच्छा बताओ, ई घर में खाली वनही वाली करी था, अम्मा वाली नाई करी था, देवरान जेठानी उनका वाली नाई करी था, देवरू वाली नाई करी था, कि तू भतार हो हमार तहार वाली नाई करी था हो? फिर तू वहीं घूम फिर के आई जालू अम्मा के ऊपर, हाँ? कही बाटी कि काहे दो जौन कहा थी, काने सुनो, काने निकाल दो, नाते दुई कान बना है, एक कनवा सुन जात है, एक कनवा से निकाल जात है। अच्छा, तू बहुत होशियार हो बे, एक कान बहिर हो जाए तो ये कनवा सुनात नहीं का केहू के, कि निकाले वाला उड़ा था कनवा, तब तो जानो जपाटे हो जाए, के नीले हो जाए। अरे तो उमियर बहिर होए बतिया नहीं कही था, हम ही कही था कि एक कान से सुन लो, एक कान से निकाल दे, तू कहावत कहा है। हऊ गौवा के मंगरी टंगरी आई गई दोनों जनी, बैठ गई हमसे घंटा भर पेड़े तरे पवारा गाई। और जानत हो, हमें एकदम लागत रहा हमरे चुगली बुराई हुआ। जब हम जाई तब दोनों मेहररुअन का मुँह एकदम बंद। कुछ सास वैसन होती हैं हरामखोर कि क्यों मिल जाता पतोह से बुराई करेंगी। अब कुछ सास इतनी नीक होती कि चाहे जौन महाभारत घर में ठन जा, टोला मोहल्ला चुगली दुताई नाई करती। अरे यार, तो तुहूँ बुढ़ाबू, तुहूँ आपन दुइ ठो सखी सहेलर हेर लेबू, तुहूँ तो इहे कुल करबू। हो, देखा, यह तो मनसूबा में ना रहो कि हम दुइ जनी, चार जनी के लइका पतोह बुराई करब। हमरे घर में हम अपने पतोह के साथे चाहे जस करब, तीसरा से नाई कहब। बकिल तो है भला भर। साक्षात अपने अखिया से देखत रहन और कनवा सुनत रहन। जाने हो, जैसे पहुंची लगा तैसे दोनों मेहरारू का मुँह बंद। आ यार, उठो, चलो दियो, दुइ ठो रोटी तरकारी खाई, तू फालतू चीज में ज्यादा दिमाग लगावत हो। अच्छा, ये कुल जरूरी बात कहो तो फालतू चीज हुआ। अम्मा का समझा दो, हाँ, तार महतारी हुआ, कह दो हमार बुराई उराई ना करा करा केहू से। अगर ऐसे बैठ बैठ दाव हेर हेर कुल और बुराई बतोहे तो हमार काम धाम करे मन ना लागे और खाना वाना ऐसे बेकार बेकार हमसे बन पाए टेंशन से। अच्छा ठीक है, अम्मा से कह देब हम कि अम्मा हो, अपने घर का बात यार बाहर मेहरारू हेर के ना बतवाल करो। बस, अब खुशी हो, चलो निकारो खाना खाई। हे सैया, सुनित हा जोधा जी का दिवाली ना श्री रामचंद्र जी के आवे के बाद पहली बार मनाई जाए, लेकिन पहली बार तो नाहीं मनाई जाए, लेकिन उ मंदिरिया में उनके आवे के बाद, जानो पहला दिवाली हो ना। तो का करबू, जाबू हुआँ भीड़ी मा मरे? हम फुसलाए के कन्हा पकड़ लियो, चपकाए के तब्बो टिया बोला लो। हमार कहे के मतलब है कि देखे सुने मिल जाए तो ज्यादा ही नीक है, लेकिन बूझित है नाहीं देखावे सुनावे लाई जाबो। अब वहाँ का दिवाली खतम, जब पूरा संसार दिवाली मनावत है, वह दिन नाहीं रहत, ओकरे एक दिन पहले रहत है। और ज्यादा परेशान ना रहो दिवाली वाले चक्कर मा, वह भीड़ी में कुछ तू देखे नाहीं पैबू। अरे चली तो वहीं सेल्फी वेल्फी मार ली दुइ चार ठो और का। अरे तो जैसे वहाँ सेल्फी मारबू तैसे यहीं मोबाइल निकारो, हमरे साथे खींच लियो। तू बहुत बढ़िया मजाक कर लिया। ऐसा ना है, लेकिन अगले साल लेकर चले वहाँ। अरे ठीक है यार, ऐसा ही देखो ताव का महीना रहत है, ई मारा ना कहूँ तुहाँ लेकर जाए जानियो। अब यार धान कटी, आलू बोए जाए, लहसुन प्याज के बिया बेरहन कुल डारो, दुनिया काम रहत है, तर तरकारी गोभी सोभी बोई दियो। वह जानती हो, दुइ चार रोज 10 रोज खेत संथाई फिर जोता के हर गोहूँ बोआई जाई तुरंते तत्काल है। अगले साल धान अग्गा राखो कि जने लेके हम निकल चले घुमाए दे एक दाएं जोधापुरी, हाँ। चलो अच्छा आओ, पहले पेट भरो हमार, तब अगले साल चलो। जैसे सड़किया पे धुलिया उड़त है, वैसे उड़ब तोरे साथ बलमा। हम छोटी ना समझो हमार बलमा, हम छोटी ना समझो हमार बलमा। तू ही आज एक बार का डखौरा मारू पिरवाई ही दियो हाथ धर धर। अपना नहीं धरता तो हम ना धरे, हाँ, बहुत होशियार है, धरत तो। चलो भाई, लई आन बाजार से अपने पतोहे का सामान। हाँ, पतोहिया पूरा घर संभारत ही, तो वहू ख्याल करब हमरे लोग का फर्ज है। पतोहियो, ए पतोहिया, हले कुछ सामान ला है घर मा, लई जा। ले पतोहिया, ले, कुछ जरूरी सामान लई आई। ये हमार इर्ची खिर्ची है, किराना वाला सामान, नून, तेल, हरदी, मसाला और कुछ खाए वाए वाला ही धरे है। अरे, उहे टटका टटका जौन मैदवा मा भरी भर बनत है, कानी का बोले। अरे बापा, मोमो जलाई आया हो। बहुत मजा आवा लगा खात। लेकिन तब बप्पा अब्बा जब दियावे लागब ना अम्मा का, तो अब खइहे नहीं, बहाई दिहे, कहिए बुढ़ऊ तुहे कत्ती लाए तू खाओ, वही है मेर बोला ही नहीं। अरे पतोहिया, बुढ़िया के हमरे ऐसा आदत है, लई जाओ बच्चा, ना खइहे तो तू दोहरिया खा लिहो। अरे बप्पा, जैसे अपने नैहर के बाप रहे वैसे एकदम मिले। हाँ तो पतोहिया जान ले, एक बाप छोड़ के आओ तो दूसर बाप हियाँ फिक्स रहा था। तो महतरियो तो बप्पा, एक तू छोड़ के आओ तो दूसर यहाँ मिलत ही। बकिल तो जो इतने बूढ़ा मुहाए लगती तब तो हमार चानी हो जात। अरे तो पतोहिया, बुढ़िया नाय मुहाथी, तो बुढ़ियो के संतिया जान ले हम ही मुहाई था, हाँ? बतिया बरोबर है, कहूँ बूढ़ा हम दुई होई, जान लो बच्चा यक्के होई। ई तो है ही है बप्पा, लेकिन जाना था, वही हर घड़ी, वो कान कहाँ पहले तो उनका एक पुरान आदत है, सामान वही धई दिया करती नाय मिलत, हाँ? अब रोटी बनावे चलो तो चौका बेलना घुसकाई देती, तरकारी बनावे चलो तो मरचवे टार देती। अरे तो बच्चा 50 साल के उम्र बीत गए तो अब उतना होश रही, हाँ? तुहूँ 50 साल का जब होबू, तोहरो पतोह आई जाई, तो तुहूँ ऐसे कहूँ कुछ धरबू तो भुलाई जाबू। मैनेज करे सिखो, ई सब एक दिन अपने मूड़े परी। हम बप्पा तोहरे ससुर सबका मिला बहुत नीक समझावा लो। हाँ, तो ले जाओ बच्चा, एका खनिया वनिया डब्बा उब्बा मसाला भर दियो करीना सती बढ़िया से, और एका खा लो मोमोज, और बुढ़ियो फुसला के दे दियो खाई ली। बप्पा हो, हम अम्मा फुसला उसला ना पाइबा, हाँ, उन्हें फुसला एक बड़ा गार का बात है। अरे नाही, बुढ़िया फुसलाए फुसल जाई, ऐसन बात ना, बहुत नीक ही। जब महतारी है जनबो ना, तब बुढ़िया के दिमाग बात ज्यादा ऊ रही, महतारी है जानो। हो देखो बप्पा, जैसे तू अपने बाप है जानी था, वैसे अम्मा का अपने महतारी है जानी था। बकिल तो अम्मा का परवे हाई रहा था। अच्छा ठीक है, उनका पारा वारा हाई रहा था, तो उनका हम इलाज कराई दिया भाई। लई जा झोरा, घर में धरो। हले हमार पतोहिया, लई जा झोरवा। खाए लिहे कुल बच्चा, बहुत महंग ला है, बहाए वहाए ना। देखा मुँह मजवा का धनिया पतवा अतवा जौन डारा बा, हमरे नकिया तक घुसरी गया है, बहुत बढ़िया ला है बप्पा। अब बच्चा तनिक तुलसी के पाता दुई ठो नोच के काली मरच अरच डारी के काढ़ा बनाई दिए, पिया। हाँ, हाँ, ठीक है बप्पा, मोमोजवा खाए से पहले तोहरे काम कर दिया, तब खा। अरे दादा, ई बेलौजिया के लगा लागत है, मकरी वकरी काट ली इसका, खजुआए लाग। कलबलात है। यह मन कहता केतना खजुआई। बताओ ले हाल, यही चाउर गोहूँ में लपटियान रह जाई थे, बिटिया के अपने तनी भर हाल चाल ना ले पाई। वन्हन बीचे हाल चाल लिए रहन तो कहत रही, "अम्मा हो, बप्पा बहुत माना ला, बूढ़ा बड़ी खरडूसी।" हाँ, बिटियन का बियाह गौन कई दो, सास वास ना नीक वेला तो जानो कुल बूढ़ जात है, एक टेसन इहो दाबे रहत है, जहाँ दुई रोटी खात रहन तहाँ एक खाई था। न जानी कान कैसन सास होत ही, अगर हर सास अपने पतोहे बिटिया से जाने लागे तो कतना नीक निभाए। अब आज तनिक टाइम वाइम पाई, हाली हाली गोहूँ सोहूँ विचार ली, तो अपने ललका का हम हाल चाल लई ली। ना ऐसा हम यही कुल में बाझ रह जाई था। बप्पा हो, आखिरी कैसे काम चली? हाँ, हमार मेहरारू हमसे वरहन देत ही कि अम्मा दुई मेहरारू, तीन मेहरारू हरदम पेड़े तरे बैठा के चुंगलिए बुराई करत ही हमार, और कहत रही कि हमार जीव नाय लागत खाना पानी बनाम काम करम। जब सासू पतोह के बुराई करत तो सासू खुशी मन के काम कर पइहैं? आधा उहे बात सोच सोच उनके दिमाग खराब रही, कहत ही अम्मा अम्मा से टेंशन मिलत है। और बप्पा तोहरे में थोर कमी नाहीं है। तू का करे सब पतोहिया, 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 पतोहिया लगाए रहत हो कि अम्मा देखे तो पतोहिया ज्यादा अम्मा नौआ लियल करो। हे सारे, तहूँ उल्टवासी बात किहे रे। अरे तो अब कौन बेजाय कहित है? हाँ? अम्मा से सर सलाह लियो। अरे मने सरऊ, अम्मा अम्मा हुआ, पतोहिया कहूँ आपन पतोह नाई हुआ, उ घर का सदस्य नाई हुआ, वसे नाई राय सलाह ले सकत है केउ? और रही बात तोहरे अम्मा का, तो तोहरे अम्मा का दइयो नाई समझाए पइहैं तो साक्षात आके प्रकट होइ जाए। वन्हा हम एक मर्तबा ना हजार मर्तबा समझाए है कि अपने घर का बात, अपने पतोहे के बात, एहर ओहर नाई करे के चाही। उल्टवासी पिछावे मेहररुए उल्ट के पतोहियो से बताए देती कि तोहरे बूढ़ा काव काव तुहा कहत रही। अरे बप्पा, हमरे मेहरारू से गाँव मेहरारू बताई भर नाई देती कि तोहरे बूढ़ा काव काव कहत रही। पूरे गाँव में जाके मेहररुए गावत ही कि फलानी बूढ़ा दादा ऐसा पतोहिया कहत रही। हाँ, तो ये मेर बतकही होता है। गाँव गढ़ी मेहरारू बगले बैठ के पूरा बात लइका गाँव भर तो गौते ही कुल, हम का करी, हम बुढ़िया से हार गया है। एक दाईं नाई हजार दाईं कहे है, पतोहिया पतोह है जनबे तो वो महतारी है जानी, लेकिन बुढ़िया नाई माने के तैयार ही। देखो हम बिटिया से जानी था तो हम बापे से जानत ही। अब बप्पा हमार जो एकदम कच्चा होइ गया, मन कहत हम घर दुआर छोड़ के चला जाई। अम्मा अपने आदत से बाज नाई आई हैं। और वह रात में सूतत है जब तो कान के लगे फुसुर फुसुर, फुसुर फुसुर, फुसुर फुसुर, खाली बस अम्मा के चुगली बुराई शुरू कर देती। हम कितना बर्दाश्त करी बप्पा, अब हमरे बर्दाश्त से बाहर है। और तुहूँ बप्पा के कांड कर डारत हो, कौन जरूरी रहा कि नाश्ता पानी लेके आओ तो सीधा पतोह के हाथे में पकड़ाओ, पहले अम्मा के हाथे में पकड़ा देते हो, अम्मा जौन मन होत तौन करत ही। अम्मा का बउराए भरे काम तो तुहूँ तो करत हो। अबहीं जब तक अम्मा जियत ही, सर सामान लाओ तो अम्मा का आगे धराओ, सीधे पतोह के ना मालिक बनाए दो, उनके हाथ में पकड़ाओ। अरे करे सारे, इतना किलिया हम्मे दिए थे, तोर पतोहिया आई तो तै अपने पतोहिया के सथवा ऐसे करबे का? जौन कुछ लेबे अपने मेहररुआ के हथवा में धरबे, पतोहिया के नाई देबे? हम अपन और औलाद जान के कह दी त पतोहियो खाई ले, जैसे आपन बिटिया तैसे ऊ। तो बप्पा तू सहज जीव का आदमी हो, सोझ मनई हो, तोहरे मन मा तिरा कानी छल कपट नाई है। लेकिन जान लियो, हम जब तोहरे औजिया फोप तोहरे उमरी का हमरे पतोह आई, तो हम सीधे लइ जाए के वही बुढ़िया के हाथे पे यानी ललका के हाथे पे धरब, जौने से ललका का कौनो प्रकार का ऊ ना हुए। पहले अपने मेहरारू के हाथे पे धरब, तब मेहरारू लइ जाई पतोह तोहे बोलाई और दिए ले, जौन मना होई तौन करी। एकदम लइ जाके पतोहिया के नाई पकड़ाई दियब। अब जब तू नाई करमवा कर पावत हो तो हम ही करमवा करब और का करब आगे चली के। अरे ससुर को, तोहरे जमाना में तो पतोह लोअर टी शर्ट पहिन के तोहरे कान्हे फात धइ के चली पापा जी, पापा जी कहि के। तो सारे तै काहे पुराने जमाना के ढर्रा अपनइबे रे? अपनावे क हम्मे है, हम तो अपनाई नहीं पाइत है। हम बप्पा जल्दी में हई, हाँ, जाइत है तनी काम में, हाँ। और अम्मा का तू एक दाईं और समझाओ कोशिश करो, हम कुछ नहीं जानी। रात भर मेहरारू खुसुर खुसुर कान में करे रहती, दहिना कान हमार पिरात। सरऊ करवट ले लियो बिहान से मायम फुर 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 करे। दोनों जपाट करवाई ली, सोची था एक का खराब रहे, एक ठुस तो सुनब कैसो। जाओ, अच्छा, जाओ, जाओ, तू बजारे जाओ, एक दाईं और कोशिश करब, समझाओ बुढ़िया, और का करी। और ना, हम तो कही था बप्पा ना, एक काम करो, ई गाँव गढ़ी मेहरारू के अपने घरे आवे का आदत छोड़ा दियो, गेट वेट राखो बंद, हले ना पावे। ई आइडिया सही है, हरदम कुंडा मारे रहो, आवे लौट लौट जाए, खुसुर पुसुर कुल करत ही तो घर मा दरार तो पड़ते है, ना रहे बांस ना बजे बांसुरी, कुल हले पइहे नाई तो कौनो प्रकार के अपने घर मा बात नाई होई। अब यह करे क बप्पा ना, सबके सीधी बात, अब ऐसा कह के कुछ दिन चलो देख लिया जाए, तुरंत कुंडा मार दियो जैसे हलो। हाँ, अपने कामे हम जाई, हम कुंडा मार दी, और तू अपने कामे जाओ तो तू कुंडा मार दो। कुंडा मारे का आदत अपना लियो। अब देखो कौनो हले नहीं पइहे घर में, और घर खूब बढ़िया चली। ठीक है बप्पा, बिहान से ऐसा करे क है, बिहान से नहीं, आ जाए से। हाँ, हाँ, जाओ तू मोटरसाइकिल जाबो का? हाँ बप्पा। तो सुनो, हम जाते ही गाँव तनी निकल जाई, टहरी आई, थोड़े का मूड फ्रेश हो जाए, और मोटरसाइकिल निकाले के बाद कुंडा मार दियो गेट में। ठीक, ठीक। सारे का, हमरे लोग के बुढ़िया सुधरे के मान का नाई ही। हियाँ देखी था, अमिताभ बच्चन अपने पतोह के साथ ऐश्वर्या राय के, "कजरा रे, कजरा रे, तोरे कहरिया, कहरिया नैना," कह के मटक के डांस करे हाँ। और हमरे लोग पतोह के बिटिया से जानी था तो बुढ़िए बउराए जाती। अरे जिए खाए तो हंसी के जियो, जिंदगी में यक्को गुन रुआयो ना, रुआयो ना। हरे रुआवे खतो बेकार जिंदगी, हंसी हंसी के खुशी खुशी जियो ना, जिए खतो हंसी के जियो। गावे तो बैठा हो बहुत समझदारी वाला गाना, जिए खतो हंसी के जियो, जिंदगी में यक्को गुन रुआयो ना, हरे रुआवे खतो हई जिंदगी, हंसी हंसी के जीवन भर, ऐसे कुछ गावत हो, लेकिन तो उल्टा जिंदगी भर तू रवावत हो। हरे देख सकित हम कुछ भी होत्या हुए, नाई मैं नाही देख सकित तुहैं रुआवत हुए। सही रे हमार बुढ़िया। अच्छा, तो हम्मे एको गुन रुआवत नाई देख सकत हो, इतना मोहात हो, तो हम्मे कुछ पैसा दे दियो तो काम है। अब हम नाई समझित है, हमार पैसा कहाँ काम लाग गए। देही में वस्त्र ना हुए, तो तन ढाके कपड़ा के पैसा के दाम मांगो। पेट भर अनाज ना हुए, तो खाए कत्ती मांगो। दुइये चीज से संसार मा मतलब होए के चाही, पेट भर खाना, तन ढाके कपड़ा। और अबहीं तो तोहरे तमाम डलवे के साड़ी परा है, पहिनतिउ ना। लाओ कुछ पैसा दियो, हम जाइत है नैहरे, दुइ चार छह रोज रहा, मूड फ्रेश होइ जाई तब आई। देखो तुहा वाल कई मूड हरदम खराब रही, कबो नाहीं सही रही। आवे के बाद फिर वैसे होइ जाबू तो का करे जाती हो? और एक चीज हम ऐसे सोच सोच बौरान हई कि यार तू बुढ़ौती तक काहे नैहर करत हो? हियाँ हमार पतोहिया देखो जवान जुहान बा और जल्दी नैहरे जाए के नाव नाहीं लेत, और तू बुढ़ौती तक नैहर, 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 नैहर। अगर वका कुल चीज तुहसे सीखे के होत, तब तुहसे उ कवन गुण पावत ही? उ तो घर संभारे जानत ही। अब एक दाई माई दादा बियाह कइके छुट्टी पाए जात हैं, तो ज्यादा से ज्यादा समय अपने घरे यानी अपने ससुरे में बितावे के चाही। तो तू तो जैसे जान पता नई नवेली दुलहिन तुहा हम समझावत हई। अब बुढ़ौती में बुढ़वा के साथ ना छोड़ो, चुपाई मारी, जैसे कहूँ बैठ के कुबुत हम ही बतवा लो, हम ही सुन लिया करी। हम खूब जानत रहन तू नाई देबो। अरे चार पैसा हाथों में होए के चाही जब नैहर में जात हई, कैसे चली जाई भीख मांगती नेस भुजा छुआ रे छुच्छाए। तो आखिर छुच्छे न जाबू तब कैसे जाबू? नैहरे जात हो, खाना मिलबे करी, पानी मिलबे करी, कपड़ा वस्त्र मिलबे करी, तो नैहरे जाए में कौन सा रुपया काम लागत है जब आपन नैहर हो? कि तोहरे नैहरों में कुछ अटता ही ना है कि तुही ले जाबू तो खर्चा करबू। पतोहिया के भाई भौजाई आए जाता मुंह सिकोड़बू, आपन आए जाता बहुत खुश रहती हो। तू ही ना, हम बात नाहीं बढ़ावा चाहित, अभी हमार कुछ काम बाकी है, जाई निपटाई ली तब बाद में तोहसे निपटब। पूरी बतिया तहार पेटवा में भरे है, निकारब एक दिन तब जनबो। निकारे के तो आजे निकार दीत, लेकिन अभी हम अचैती में कुछ कपड़ा लत्ता धई के एडजस्ट करीत बाटी। ओकरे बाद हम चाहित है कि हम निकरिन जाई, चली जाई नैहर में, हम नाहीं चाही, ना दियो चवन्नी तू। जीव कच्चा कई के बुढ़वा धई दिया है, हम निकरी जाई दादा, बुढ़वा हमें देखा ना पावे, केन ना देखा ओके तो मुहा है। का बताई हमें ना, इतना ये ऊही सुख से दुई कौर पतोह बना के देती बा, खाती मौज करती हो, नैहरासी रहती, एक ना एक कोई जरूर हेरे रहती झूठो झूठ। अब चली पैसा दे दी, ले जा वही भाई भतीजा मुड़ावा। इतना तो हम नाई अमीर है ना, इतना हमरे आटत है। बप्पा, अम्मा कौने ठाई चली गई? उन्हें तब से हेरता है, अब बिना अम्मा के पूछे हम एक काम ना करित बप्पा, एका तू जनते हो, अपने मने कह लिया, तब ई होई के पतोहिया अपने मन का होई गई। हमार आदत पड़ गया है, अम्मा से बिना पूछ पूछ हमने को काम ना करित। अम्मा कहाँ ही? अरे पतोहिया, हियाँ आओ, हियाँ आओ, अत्ते आओ तब बताई। हले पतोहिया, 500-500 का दुई गड्डी है, हाँ, 5000 का एक गड्डी, 5000 का एक गड्डी है, 10,000 रुपया तो अपने लगे धरे रहो। बुढ़िया जीव कच्चा कह डारी ही, भले कहो हमार जेबिया नाई टुआइस, नाई टुआई लियत तो पूरा रुपया धर लियत ही। हे आ बप्पा, अम्मा हमरे जो काटा के रुपया पैसा दिया थी का है? अच्छा रहे दो ना बप्पा, जब दइन दिए हो तो नूने तेले कत्ती धरिया रहा, या दर दवाई का मान लिया कबो घटी गए, घर मा केहू के लगे रुपया ना आया, फट से निकाल के टका पकड़ाए दिया। और सुनो बप्पा, हमसे तू यह पैसा का कभी भी हिसाब लै सकत हो कि पतोहिया इतना दिए रहन, कितना बचा। हम बप्पा बहरे कहूँ 1 रुपया नाई हमें में से बिस्तुर करब। हिसाबन घरे लगे धरे रहबे, जहाँ कहूँ नून तेल मा घटी लगावत जा। और बप्पा तुम्हें भरपूर हिसाब दियत रहब ना। अरे हमार पतोहिया, नजर ना लागे केहू के हमरे घर मा। ऐसा पतोह मिल जाए तो घर उजरल घर बसी जाए, मने बतिये का है। हे बुढ़ऊ, तनी हार मुँह करो तो। ये हले बप्पा, हम डरात रहन जौन तौन होइगा। देखियो, अम्मा देख लिही, अब ही रुपया कतनी अम्मा बोली, हाँ। ई कहो, हम मांगे ना तो हमरे दाई नाई निकरा, दुनिया कानून सिखावत रहो, हम प्रवचन बाँचत रहो, बड़ा ज्ञानी बनी गए रहो। आज तक कुल 60 साल, 65 साल से तोहरे साथे बियाह गया है, पूरा बुढ़ौती काट डारेन रही थे, तू हमें नाई जाने। तो हमें कानून सिखावत रहो, घर कैसे चलावत चाही। अब काल का पतोहा हुआ, उन्हें अपना गुणवंती तू जानत हो। हत्तत से हत्तत, हत्तत से हत्तत कुल लड़कन का पालन पोसन, 10 ठौरा पैदा करेन, पतोह ले ले आन। अब बताओ मने, अब तू हमें पतोहिया का एकदम मुँह जानत हो, हम अब कुछ घरे नाई संभार पाई था। हमरे रहते दादा तू अका मालिक बनाए दियो, हमें तो मराए भरे खाए। अब हमार नैहर में जाए गुनाह है। का भाई, का भाई अम्मा, कौन बात कही होत रे? बाबू रे, आओ तनी हत्ते, हत्ते, हत्ते आहो दिया पुहा। हमरे जीता तोरे मेहरारू मालिक बनावत, अभिन कम रुपया आने आन, हमें दुनिया भर का कानून सिखाइन। हम कहन हम नैहरे जाते तनी दुई चार छह रोज मूड फ्रेश कई आई, हमें कुछ पैसा चाही। तौन हमें दुनिया भर कटी बोली मारी नैहर मूड़ा धाई कर। हो तोर मेहररुआ आग बगलिया ठाड़ भे देखी तो ओकरे हाथ में रुपया, वो का तो ये माला माल करत हमरे जीते, हमरे आँखी के सामने। ओहो बप्पा, तनी हरिया मुहा करो तो। ई तो तू बप्पा सरासर गलती करत हो। अबहीं हमार महतारी जिंदा ही, हमरे महतारी के रहते तू हमरे मेहरारू मालिक बनावत हो। अरे कम से कम महतारिया मरी जाए तब हमरे मेहरारू मालिक बनाओ तो चलिएबुल है। और तू ही बताओ लप्प से बप्पा, तू मांगी हो बप्पा पैसा का? तू मांगी, तुहे जुरते दीन, मांग नाई दीन। अरे सुनो, सुनो, हमसे सुनो, दिला बझा पतोहिया ना घुरको। बाबू तोहरे अम्मा का हम जब से अब ये हिकयाए रही, तब से जतना रुपया धरे उठावे के दिए, वो हमें में से घुसकावत जाए। और जब ये नैहरे रुपया मांग के लेके जाए कि कुछ पैसा दे दो, 200-400 लगे धरे रही, तो ओका आँख हमरे हाथे में नाई धरत रही। और यह पतोहिया हुए, कई बाजी नैहरे गए ही, जो चवन्नी पावत ही, तो जुरते तोहरे हथवा में समनवे हमरे धरत ही कि हलो हतना हमार अम्मा दिए रही, या हलो हतना फला मनई दिए रही घर में हमरे। तुरंत तोहरे हथवा में पकड़ावत ही कि नाई पकड़ावत ही? हो बप्पा, हथवा में परा हो तू, कि जैसे अपने नैहरवा से घुसकी थे, रोडे पहिया पहुंची थे, तैसे इनके जेब में घुरियस दी थे। पूछो चाहे हमरे मर्दू से। अच्छा बताए दे जो झूठ कहत होई, ना जुरते जेब में घुरियस दी थे, जवन पाए वाए रही थे अपने नैहरे। हाँ, ई तो है बप्पा, ये अपने नैहरे चाहे जौन पाए रहती, चाहे थोर भा चाहे ढेर भा, घर तक तो दुई चार दाईं वैसे भूल चूक से तोहरे सामने आके दिए ही, नाहीं तो ये रहिए में दई देती हैं मजूरता है कि हलो खर्चा बर्चा करो। खर्चा बर्चा नाहीं करो, हमार आदत है, हम अपने मर्द के जेब में जुरते डार दी थे। हाँ तो बाबू, जैसे तहार हक है तोहरे मेहरारू से बोले बतुआए पूछे का कहे का, वैसे हमार हक हमरे बुढ़िया से है। हम अपने मेहरारू से पूछ सकी थे इतना कि उ कुल पैसवा कहाँ जात रहा, तो वह देती अब यूं पाही। अब जो हम दे दी हजार खाड़ तो नैहरे सही है तो इहो नाहीं बताइए कहाँ खर्चा किहन, तो हमरे खली नाहीं। का रे अम्मा, कम से कम वापस बताए दिया कर कहाँ खर्चा किहे कहाँ नाहीं। सही बात है। और एक चीज सुन लो बप्पा, हमें पैसा दीन है, हम पैसा वैसा नाहीं मांगेन है। कहा था, "ले रे पतोहिया धरे रहो, ना अब अम्मा आई है तो खोद के जेबी में से निकाल ली है।" तो हम कहन, "अच्छा बप्पा ठीक है, हमरे हाथ में पकड़ाई दिया हो, तो जहाँ नून तेल दर दवाई घटी तहाँ हम जुरते निकाल के घर भरे दिया, जहाँ जस काम लागी। अब बप्पा तुम्हें हिसाब दे दो कितना खर्चा भा कितना नाहीं।" हाँ देखो, यह बात भा है, तोहरे अम्मा क बहुत खराब आदत है, ये पैसा वैसा झटके में बहुत आगे ही बाबू शुरू से। वाह वाह, वाह वाह, वाह वाह, पतोहे के सामने मेहरारू कितना बुराई, यही दिन रात कत्ती हम जियत रहन। आज से जतो ये खाना बनाई, इनके हाथे क हम खाब नाहीं। बुजरी न जनी कवन जादू हमरे बुढ़वा मार के अपना आई हिस। देख ले बप्पा, ऐसा उल्टा सीधा कह के नहीं है, हमें बर्दाश्त ना है उनका ई कुल्हान आई तो। हाँ, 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 हाँ। अब हम एक मिनट नाहीं रहब, हम जात ही अपने महतारी लगे। हमें बदनाम करत ही, हमरे हाथे खाबो नाहीं करिहे तो हम कौने काम का आई? हाँ। अब जात ही अपने महतारी लगे, कुछ दिन पर ही रहबे। हाँ। उठाए ले रे बा, उठाए ले, उठाए ले, पैसा ले जाते अपने लगे धर। पतोहिया रुपयो बहाई गए, अब हम का करी? इतनी नीक हमार पतोह ख्याल करत रही घर भरे, हो चली गए नैहरे जाती बा। रोक रे बाऊ, रोक, रोक, रोक। बप्पा, यह बीच में आप रोके लायक ना है, जाए दियो ना। ये यहर जाए, अम्मा बाहर जाए, हमहू तुहू पकावा खावा जाई। हाय रे हमार अम्मा, अम्मा हो, तहार बिटिया ससुरे से भाग के आई रे अम्मा। अरे बच्चा, ऐसा कैसा चक्के में ही का भाई? अम्मा हो, हमार ससुइया बड़ी सक्कई बा, बुढ़ऊ के लइका हमें सक्का थी, बहुत बेकार सास हुई अम्मा। अम्मा, अब हम एक मिनट नाहीं हुआँ रहब, कहीं हम तोहरे हाथे नाहीं खा। हम कहेन जब हमरे हाथे नाहीं खइहें तो हमें यहाँ रहे कौन फायदा है, बस हम चल दियन। ये तो बहुत गलत हुआ करत ही। इतना हम अपने बिटिया का होशियार के उनके घर में पठाए है कि बच्चा करे खाए ईमानदारी से, न चोरी न चकारी न छिनारी। ओ हमरे बिटिया को का सोचत ही? अम्मा ओ, बुढ़िया हमार जीव एकदम कच्चा कइ दिए, कच्चा। जौन नाहीं तो उनको ऐसे कहा थी, हाँ। अरे हमार बेटा, तू चिंता ना करो, हमार बच्चा, तू अपने महतारी लगे रहो। जले माई जियत ही माई लगे परी रहो बच्चा, जब सासु नाई नीक मिली तो का करबू? अम्मा हो, गांव भर में मेहरारू के लइका हमरे बुराई, हमरे बुराई, हमरे बुराई। ना जानी केतना उनके बुराई पेट में भरा है। हर घड़ी हमरे चुंगली हो। चुंगली अगर बतुआ थी अम्मा तो हमार काम धाम करे मन नाई लागत रहा। हम सोची कि देखो हम इतना कुल दौड़ दौड़ करी थे धरी थे समारे हैं, हमार बुराई चर चर मेहरारू के लाला करे हुआ जाए जाए टोला मोहल्ला मेहरारू लगे बैठा थी। अच्छा चलो, चलो हमार बिटिया, चलो, चलो साग भात बनाए बाटी तोहार मनपसंद चीज जौन तू छोटैया से खात रहियो। चलो मुरई लइका कट कट काटी काटी खाओ। हमार बच्चा टेंशन ना लियो, जहलिक महतारी जिए थी तहलिक बिटियन का टेंशन ना लेक चाही। नैहर बहुत फैल रहा है, रहो हमार बच्चा कोनो भारू ना हुआ। अरे हमार अम्मा, सास में हमरे बहुत बुराई है, अगर रात भर तोका कुल बात बताई ना तो भिन्न नहीं हो जाई, लेकिन हमें फालतू बात करे ही नहीं है। अना है हमार बच्चा, हम ही कुल ना सिखाए है अपने बिटियन का, फालतू बात कह के अपन दिमाग ना खराब करो, जौन आगे रहा ओका देखो। आओ पुतऊ, चलो परस दी खाई। अरे बाबू, अरे तनी पीछवा घूम के देख तो। अरे ई तो हमरे वनका अम्मा आवत ही वनहरे के बप्पा। समधी जी, गोड़ धरी था। अरे समधिन, आवा जा, आवा जा, बैठा जा, बैठा जा, जिया, जिया, जिया। और कहो, पतोहिया के लइका आइ गए हमरे। समधी जी, पहले बूढ़ा के बुलावा जा। सारा गिला सिकवा हमार वनही से हम दूर करी। हमरे बिटिया के जीना हराम काहे करे ही? हमें भाई अपने बिटिया के दुख नाय देखा जात है। हमार बिटिया जब तक वह रही आधी रोटी खात रही। काहे अम्मा, हम अपन परिवार छोड़ के आया है, हमार परिवार भूखे होइहैं, अपने हाथे मर्द होइहैं, सब जने बनावत खात होइहैं, हाथ जरत होई। हम कहन हमार बच्चा तू आधी रोटी खाबू, सूख के मर जाबू, ऐसे अच्छा चल के हम निपटारा कराई। हाँ, आइ गई जैसा माई वैसा धिया, जैसा कांकर वैसा बिया। काव तू निपटारा कराईबू? मने तहार बिटिया हमार घर आए का ऐसन छकाइस, ऐसन छकाइस, जान परत है बड़ावा सौती भाई। देख लो समधी जी, एक प्रकार के इहो कुल बीमारी होत है मनई के अंदर, शक के बीमारी। इनके लइ जाओ कहूँ बढ़िया जगह दवाई कराओ, सुई कोचाओ, साट मरवाओ। हम अपने बिटिया कितना बढ़िया संस्कार दिए हैं। अरे अम्मा, तो अब हम बतावल जा, हम तो खुदे परेशान है कि अब ऐसा कैसे काम चली। सौ के सीधी बात, गांव के टोहल्ला मोहल्ला के मेहरारू जब बैठी हैं, दुई चार रोज मीठ मीठ बतुआई हैं, ओकरे बाद गाड़ी गोदा निकाले के शुरू कर देनी। सोचेनी कि अब धीरे धीरे ये कुछ बतावे हम उल्टा सीधा। और उहै भैया तहार महतारी करत ही, उहै करत ही बाबू। कहो समधिन, फूटा परे तोहरे आँखें चश्मा लागे, दाँत तहार कुल झरि जाए। तोहरे मने तमीज उमीज है कि नाय हो समधिन का ऐसे मुँहे पे कुछ उल्टा सीधा कहे के चाही जस कहत हू? तहार बिटिया हमरे घर का मलकिन नाय भई, वो जौन भई हम जानित है। तो भाई हम ला है बिटिया, हमार बिटिया नाय राख पइबो तो निपटारा करो। अरे नास भय, काहे घरा खाती हो, ऐसन पतोहिया पैबू? अम्मा हो, इतनी सुतार हम मेहरारू पा है ना, गौवा भरे के मेहरारू ना ऐसी ही। जितना हमार दोस्त दोस्त था, कौनो मेहरारू हमरे मेहरारू ऐसी ही नाई। हमार दोस्तवे बखाना ला कि बाबू तहार मेहरारू बहुत अच्छी ही। सारा रुपया पैसा जौन कुछ है, हम कहि दी था समधी जी से, आपके हाथे में धरा, आप परिवार चलाओ, कौनो जरूरी ना है हमार बिटिया परिवार चलावे आपके जीते, ठीक है? हाँ, कुल रुपया पैसा आपे धरो, हम चवन्नी ना लेब चाहे कतनो दी क्यों हमार। अब अम्मा, खाली 10 रोज 8 रोज गाँव मेहरारून के लगे ना बैठो, अब देखो तुहें अपने पतोह नीक लागी। धरो तू हमार रुपया पैसा और बढ़िया से परिवारी चलाओ। लेकिन तो है बुढ़ऊ, 100-50 हर बार हो जाई तो हिसाब लेबो। अरे तो पतोहियो से तो ना हर बार होत रहा, पतोहिया तो एक एक रुपया के हिसाब बताई देत रही कि बप्पा कहाँ खर्चा भय। आ जाए तो बप्पा 100-150 हर बार। सुनो, अगर तुहाँ हमसे तकलीफ है तो हम ओसारम बैठब, दुआरे बैठब, ठीक है? पतोहे लगे अपने नाई रहा। हे समधिन, हमें माफी दे दियो ना समधिन, हमार पतोह बाऊ सौ सोना ही। देखो हमें मालिक बनवाए दिहिस, जब से डोला संबे ही कान बुढ़ऊ हमें जाने चुअर, काहे तू धई लेते कुछ ना कुछ रुपया पैसा झटक कर। और गलती हमरो रहे, हम इनसे मांग मांग के नैहरे जाए तो अन्हा चवन्नी का हिसाब नाई दे, वका धई ली 100 रुपया 500 रुपया हर बार से कहूँ से मिले तो वो ना इन्हा हम बताई। और हमार पतोह इतनी नीक की कहा थी बप्पा अम्मा मलकई दे दो। और पतोहिया ते जौन कहा थे कि 8 रोज 10 रोज केहू के लगे ना बैठो अम्मा, तुहाँ हम नीक लागब, ते सही कहा थे पतोहिया, गाँव में मेहरारू हमसे बात खोद खोद लिया चाहे नहीं। हाँ, हाँ, अब यह अम्मा हमरे होश ठिकाने आए। अरे भैया, इतना ना बखानो अम्मा, ना फिर से नजर लाग जाई। ना हे समधिन, अगर भूल चूक से हमरे मुँह से कुछ निकरा हो तो हमें माफी दियो। देखो समधिन, तोहरे आगे बिटिये हैं, बिटियन के बियाह गौन कई के भेजे ही अपने ससुरे गए ही सब है। अब ऐसे उनके लोग का ससुर पतोहियन का सतावे मने तोहरे बिटिया मन का, ना बोले, ना बतुआए, ना कुछ खाए पिए के लावे, ना कोनो जिम्मेदारी दिए, तब तुहे ना दुख होई कि हमार बिटिया कहाँ पर गए दादा, बुढ़वा बुढ़वा कचवाए हैं, हाँ? कम से कम वह चीजिया अपने मूड़े धई के सोचो तो ना बेकार लागी कहूँ समधिन। हाँ हो समधिन, सही कहा थी। बिटियन का बियाह हम अपने कई के भेजे बाटी। अब उनके लोग का ससुर गलत गलत बर्ताव करे, ना बोले, ना बतुआए, ना कुछ खाए पिए के लावे, ना कोनो सर ना सलाह, तब हमरे बिटिया पे फोन करके कहिए कि अम्मा बुढ़वा हमार यस है, तो हमरे बहुत खली। सही कहू। जाओ बच्चा, जाओ, खुशी मनावे करो, खाओ, आधी रोटी खाती रहियो। आओ पतोहिया, पतोहिया, जैसे हमार बिटिया बियाह बियाह आने के यहाँ गई, अब ससुर सतावे, सासु सतावे तो कैसा लागी? हम दुखमा रहा बच्चा, जब उनके लोग का सुनब कि उनके लोग दुखमा है। वैसे हमार बच्चा कहू बिटिया के सतावे ना चाहिए। अब हमारा आँख खुल गया, अपने घर में करो खाओ, हम कुछ नहीं कहा। हाँ अम्मा, और दिला वजह है अक्का सक्का ना करो, पाप होई कुल। अना ही बच्चा हो गवा मेहररुए हररुए है कुल मेर रही ना, तो उन्हन से जो हम बतुआए तो उन्हन और कच्ची में कच्चा निकार निकार बढ़ावे चढ़ावे हमार। अब आपन परिवार अम्मा दिया और मौज कर। अरे ले जाओ समधिन का पानी वानी पियाओ। चलल जाए समधिन, चलल जाए। वीडियो कैसा लाग? अगले कहानी में बिहान मुलाकात होई। हे समधिन, पनिया हम पियब नाय बिटिया यहाँ। अरे समधिन, नाय पीबू तो हम तोसे नाय बोलब, हाँ रिसियाई जा। का बिटिया का बेटावा, पानी पिए कौनो दुआ नाय है। चलो।